कहो बिटिया, कहाँ बा मोटकी? नाई देखात बा दलिद्दरहवा के बिटिया। ओका हम काल से कहत हई कि हमरे घरे में से निकर जाए, अक्को दाना दहेज लइके ना आए बाटे, लेकिन उ निकरत नाई बा। अरे माई, दान दहेज ना लइके आए हैं तो का भा? तू हम्मे केतना देहे हऊ? अबहिन एक ठो बहिन बा शादी करे के, ओके केतना देबू, तुहिन बतावा। मार भौजी के पीछे परी हऊ, दान दहेज, दान दहेज। दसन दिन होई गे भौजी के आए, लेकिन देखत हई भौजी के अंदर कौनो बदलाव ना आए बा। बहुत मानाथिन, बहुत हमरे सबहन का। हमरे सबके इतना मानाथिन, तू इतना डांटत बोलत रहा तू, लेकिन एक्को दाईं भौजी गलत शब्द नाई बोलतीन। कहाथिन, "जाए दा, महतारी हईन, अब छोट बहिन का छोट बहिन के न्याय मानाथिन, हम्मे छोट बहिन के न्याय मानाथिन।" तो भौजी के कौन गलतिया बाई कि अब देखा तब हूसत रहत हो? अच्छा, त हमरे बीचे में केहू जनी टांग न लड़ायो, एका जान लेहो। तोहरे सब त नाय, बनवरियो दहिजरा क पूत एका कहि देब। अगर हमरे बीच में आए, फिर जान लेव, हमार मरा मुँह न देखिस ना, त कहिस काव कि माई काव कहे रहू है। हम नाय जानत रहे कि उनके महतारी एको दान दहेज न दे। अगर हम जानत होइत कि उनके महतारी 1 रुपया दान दहेज न दे, हम ये सब घर के बिटिया लाइत ना, लेकिन हम नाय जानत रहे है। मोट के गदही यस के बिटिया पकड़ाए देहन, जैसे हमरे बेटवा के आगे लागथिन, उनके माई हई। हे माइया, ओमन भौजी के गलती नाय बा, न उनके घर वाले के गलती बा। तोका देखाएन है, जब तू देखू है त कहि देहे होतू कि हम्मे बियाह नाय करे के बा, लड़की मोट ब्या, काहे कैलहू है? अब तोहरे सभे हम्मे सिखैबू हो, तोहरे सभे, तोहरे सबके सिखाए हम चलब। हे माइया, हम जितना कहत हई बस उतने कान खोल के सुन लिहू। और हमहू के जाए के बा घरे, हमरे फोने पे फोन, फोने पे फोन आवत बा। तोहरे दमाद ना फोने पे फोन करे हैं, जानू। जा बिटिया, जा, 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 बैगो तहार सजाए के धई दे है, जा। हमरे महतरिया इतना दहेज के पीछे सनक गई, अगर हम चली जाब कि भौजी के कुल गति कै ना आए। करे, कहाँ बाटे मोटकी? काव करत ब्या? तहिका नाय पता चलत कहाँ ब्या, कहाँ ना। वही भैया आए हैं, कुछ कहत रहेन हैं, वही हैं न भौजी, और कहाँ हैं? मार भौजी के पीछे परी रहत हो हरदम। नाही, उनका दलिद्दरहा के बिटिया का हम पूजब, हम आरती उतारब ना, आरती उतारब दलिद्दरहा के बिटिया का। ए सुनीता, लो तू खाना खाई लेत, जाई तनकी छेदी काका खिया टहरि आइत। हाँ जी, लावत हई, बैठा, जात हई लेके आइत है। हमार सुनीता जब से आइन, तब से जान ला कि जवन जे कहत है, सबका सुनत रहथिन। लेकिन एक ठो हमार महतारी भैया, जब कहा हमरे मेहरारू के पतोह मानत हुए, जब पावत तब कुछ नाय कुछ उल्टा सीधा बोलत रहत है। फुलवन से चुए कचनार बलमी तुही काव चाही। फुलवन से चुए कचनार बलमी तुही काव चाही। हेलुआयो पूड़ी से थाल सजायो, हेलुआयो पूड़ी से थाल सजायो, ऊपरा से लायो है खिरिया बलम तुहे काव चाही। औरो ले आए हैं खिरिया बलम तुहे काव चाही। फुलवा से चुए कचनार बलम तुहे काव चाही। फुलवा से चुए कचनार बलम तुहे काव चाही। लोटा गिलास में जल भरि लाए, लोटा गिलास में जल भरि लाए, औरो ले आए कुअन डोरिया, बलम तुहे काव चाही। फुलवन से चुए कचनार बलम तुहे काव चाही। लेकिन सुनीता, एक बात बा, तोहरे हथवा में जादू बा, जादू। जवन खाना तू बनाई देत हू कि जैसे लागत है एकदम स्वर्ग से परी आई के बनाए बा। सही बतावत है सुनीता, जान ले सैती, हम खुश होइ जात है, खुश जब से तू आए हऊ। देखत हउ मोटात चला जात है, इतना ढेर ढेर खाइत है। नाही जी, अम्मा बहिनी हमरे से बढ़िया बढ़िया बनावत हिन, ई कैसे कहत हया? का रे मोटकी, हाँ? तोर इतनी मजाल कि तू हमरे बेटवा से जबान लड़ावत ही? नाही सासू अम्मा, हमारी इतनी हिम्मत कि हम जबान लड़ाइब? कहत रहेन तू बहुत निक्के बनावत हो खनवा, हम कहे हम नीक नाय बनाइत, सासू अम्मा या बहिनी और निक्के बनावत ही। जाई लाई सासू अम्मा, खाबू तुहू खनवा। का रे दलिद्दरहा के बिटिया, फूटी कौड़ी नाय नैहरे से लइके आए है, वही है खाना बनाए बनाए सबका खियावे, हैं? आज हमरे घरे में से निकर जाओ, बस भलाई यही में बा, नाहीं तो आज तोका मार मार ने तोर हथवा गोड़वा तोड़ ने आई, तो कहो जाने हो। ला, और लेबू, और लेबू भतरा काटल। मोटकऊ आ हई हमरे घरे में राज रजाए, घरे से एक ठी फूटी कौड़ी नाय लइके आए हैं। अरे सासू अम्मा छोड़ द्या, अरे सासू अम्मा मारू, अखिया उखिया करिया होई गे, छोड़ द्या सासू अम्मा। का करी, हमरे घरे वाले ना दे लायक रहे हैं, नाहीं तो का देते न ना, केहू के माई बाप चाहत है न सासू अम्मा कि अपने बिटिया के ऐसे विदा कइ देई, लेकिन ना दे लायक रहे हैं। कि तो आज जाबू तो अपने नैहरे से लइके अइबू, और नाहीं तो हमरे घरे में से निकर जाबू। एका जान लिहू, हमरे घरे में रहे के नाय बा। अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, कहाँ से जाई लावे? बस माई बस, अब बहुत होई गे। जब से हमार मेहरारू आई बा, तब से तू ओकरे ऊपर अत्याचार पे अत्याचार, अत्याचार पे अत्याचार करे जाती हो। लेकिन हम बहुत सहत हई, बहुत जानो, आज ना सहब, आज एकदम पानी सर से ऊपर होई गे बा। जा, जा खाई ला खाना पीना जानो। अब हमें तोहरे घर के खाना नाई खाए के बा ना, अपने मेहरारू के लइके रहे के बाई तोहरे घरे। जा दहिजरा के पूत, जा, मेहरारू के गुलाम होई के है या मेहरारू के। जाने, जा, जा रहा मेहरारू के गुलाम, देखी त कह दे रहा था। चला सुनीता, चला, अब हियाँ नाय रहे के बा जानो। अब हम और नाय तोहरे ऊपर अत्याचार देख सकित। बहुत ही अत्याचार किहिन हमार माई, बहुत। नाही जी, कहाँ चलब्या, कहाँ चलब्या? बूढ़ महतारी छोड़ के, बहिन छोड़ के कहाँ चलब्या? रहै दा, करै दा अत्याचार, महतारी हैं, कइ ले द्या। नाही, अब कहि देहे त कहि देहे, अब तोका ही लागे चलै के बा। जाए, जानी महुर काटो, देखी त कहाँ जात है लइके अपने माई के। बड़ा मेहरारू के गुलाम बना है। ए दुलहिन, दुलहिन हो। का है सासू अम्मा? हे लव तू दुलहिन, एक मुट्ठी खाना खाई लेइत। हे सासू अम्मा, खाना त लावत है, लेकिन हमरे नैहरे के बहुत खराब स्थिति बाय सासू अम्मा। तू त हम्मे इतना मानत हो, हमारी एक ठो महतारी बा, भौजाई के धय धय खात ब्या, घरे में से निकार दिस, दहेज नाय पाए बा वही चक्कर में। का करी सासू अम्मा? अरे त दुलहिन, एहमन कवन बात बा? त जा तू काहे ना जा, जा तू इनसे अपन वैसे बनाए बनाए के भेलस हैं, अपने महतारी के आगे कुल हमरे लोग के शिकायत बताओ, कह दू बहुत मारिन, बहुत गरियाइन, कुल जाए के कहू, तबे तोहरे महतारी के दिल पिघले, ना त पिघले ना। और कह दू अब यहीं रहब, अब हम्मे केउ लइके जाए ना। सही कहती हो सासू अम्मा, सही कहती हो। हे अम्मा, अम्मा हो। का है बिटिया, ई कैसन तहार हालत भई बिया? के ऐसन किहिस बिटिया तहार हालत? अरे अम्मा, अरे अम्मा, हमार बूढ़ा बहुत मारी, बहुत, बहुत ओनहु मारेन, बूढ़ा मारेन। घरे में से निकार देही, ये झोला झंडी दई के कहिन जा भाग जा, जा, जा भाग जा। का करी अम्मा, बहुत मारी हैं। ई काहे ताई बिटिया, काहे ताई न मारी हैं? अरे अम्मा, कहत हन कि तोरे कुछ बनवे के सहूर नाय बा। तू अम्मा हमरे सबका सिखाऊ नाय आज तक, यही ताई बहुत मारी। अब कहीं कि कौन दान दहेज लइके आए हो? अम्मा हो मोटरसाइकिल मांगती हैं ये बूढ़ा। अरे तो बिटिया जब बियाहवा किहिन तब नाई जानी है, तब तो नाई मोटरसाइकिल मांगी, हाथी मांगी। अब आज मोटरसाइकिल मांगती हैं, वो ना जानत हैं कि इनके को कमवैया धमवैया नाय बा, कहाँ से देइहैं? अरे अम्मा, सही त कहत है न दीदी के बूढ़ा, जैसन तू भौजी के मारत गरियावत हू, अब भौजी से कुछ नाई कुछ मांगत हू, वैसे तो दीदी के बूढ़ा कहत हैं, सही कहत हैं न, दे मोटरसाइकिल चाहे जहाँ से। सासू अम्मा, अब अगर मोटरसाइकिल ना देबू तो हम वही घरे में जाब ना, वही घरे वाले हम्मे ना रखिहैं अम्मा, मार के फिर भगाई देइहैं। ई का होई कि हमरे बिटिया के साथे? अगर इतना बड़ मनई होइत त बियहवे में ना दई देइत मोटरसाइकिल, कहाँ से देई, कहाँ से देई बिटिया, तू ही बतावा। ना देबू अम्मा, त हम तोरे किहाँ ही रहब, अब हम जाब ना वही घरे। का कही बिटिया, का कही? अरे ओका मारत रहे, गरियावत रहे मोटकी क्या? ओका मारे गरियाए बनवरियो दहिजरा के पूत वही के पीछे निकर गया घर छोड़ के। अब कहाँ से हम लाई बिटिया? और तुहू रहबू त हम कहाँ से कमाए के खियाइब? तू ही बतावा बिटिया, अब कहाँ से दो बिटिया के भार उठाइब? तो दहिजरा के पूत चला गा मेहरारू के साथे। ये कुल तोहरे न जाती भई बा अम्मा कुल। हमार बूढ़ा ऊढ़ा सुनत यहिन कि तू पतोही के सतावत हो धने ताई। यही ताई, यही ताई हमार बूढ़ा ऊढ़ा हमहू सतावे लागी हैं। अरे जब जवन करबू उहे तो बोइबू। अब पाऊ फल, भौजाई तो निकाल देहू घरे में से, चला बिटिया भागी आए, अब रखा आराम से। अब का करी बिटिया, का करी? बहुत गलती किहे तोरे भौजी के साथे, सही कहती हो बिटिया। आज ये सोच ले होइत स्थितिया कि जवन स्थितिया हमार बा वही हमरे समझो के बाटे नाई दे पाएन है। तो का करे इतना अत्याचार करे होइत तोरे भौजी के ऊपर, का करे दोनों प्राणी घर छोड़े होतेन, तो का करे का हमरे बिटिया के ऊपर इतना अत्याचार होत है। कुल हमरे करनी के फल है बिटिया। अब रहा बिटिया, अब और काव कही। ए बिटिया, हे बिटिया, ये हमारे अखिया पहले खोल दे होतू, अब तो बहुत देर होई गए, बहुत। बेटवा पतोह तो घरे में से निकल गए, अब का करी हम? हे बिटिया, हे बिटिया, तू बैठा, पानी वानी पिया, हम जात हई बेटवा पतोही क हेर के लाइब, आपन माफी मांगब। अब हम आज के बाद पतोही के ना सताइब, ना सताइब बिटिया, बहुत मानब। हे माई, तोरे आँखी के पट्टी खुल गए ना, तो सुना, कहूँ भैया भौजी गए नाय रहेन, वह आई गएन। तोरे दामाद वहीं उनके सबका रोके रहेन है, जाए नाय देहेन, जानो। अभी ई हम्मे केहू मारे गरियाए नाय बा माई, ई तो हम तोरे सामने नाटक केन है, नाटक। हमार बूढ़ा कहिन है कि जा ऐसे अपने अम्मा के सिखवा। हे बिटिया, हे बिटिया, आज हमारी आँख खोल देहु। काश अब्बे ऐसे सही तोहरे साथे होई गे होत, का करित बिटिया, कहाँ जाइत हम? अब हमें माफ कई दा बिटिया, बहुत गलती करे हई। हे अम्मा, माफी हमसे नाई, भौजी से मांगा, जेकरे सथवा तू अत्याचार करत रहू है। हे दुलहिन, माफ कर दा दुलहिन, अब आज के बाद तोका हम बिटिया मानब बिटिया, एकदम बिटिया के न्याय जानब दुलहिन, जैसे हमार दुई बिटिया हईन वैसे तुहू रहबू। हमरे आँखी के पट्टी खुल गए। हे सासू अम्मा, महतारी का हाथ आशीर्वाद दे ताई उठात है, माफी मांगे ताई नाय। तू तो हमार महतारी हो, हम तो तहार प्यार पावे ताई तरस गया है। और तू माफी ना मांगा सासू अम्मा, माफी तो हमरे सबका मांगे के चाही। धन्य होई गे दुलहिन धन्य, हम नाई तोहका समझ पाए है कि हमार हीरा यस पतोह हमरे न लगे बाय। हाँ तो भैया बाबू बहनी लोग, ई वीडियो कैसे लाग कमेंट करके जरूर बताया, और आपन आपन नाम जरूर लिख दिया कि कहाँ से वीडियो देखात हया। और कमेंटवा देखित है तो हमार जियरा फूल के गदगद होई जात है। और भैया बाबू बहनी लोग, ऐसे अपने बड़की जिज्जी के ऊपर आपन प्यार और आशीर्वाद बनाए रखा। धन्यवाद।